भौजी, इरादा हमार बहुत नेक बा, तू समझ। भाभी से वो मांग रहा है। हाँ, हम समझत हई, लेकिन जौन तू सोचत है ना, उ कबो जीवन में ना हो पाई। कबो जीवन में ना हो पाए ना? हाँ। तब ऐसे ही लड़ब, मारपीट होई भाई। भिड़ब, कमर खोदब, ढोली खोदब, ऐसे जीवन भर तोरे साथे करब। अच्छा। हाँ। कमर खोदबा। एकदम। ढोड़ी खोदबा। एकदम सही जा। तू चला रेप कइला हमार। चला नदीगाड़ू। भाई, कॉमेडी वीडियो, आप लोग ध्यान से देखिएगा, बहुत मजा आएगा। सुपर हिट भाई। पाँच ठे कह रहे हैं, ब्लाउज का पीस लिया बदे, कैसन चार ठे लिया। एन त हमार मूड सिरवाए ना आवत है। इनसे तो मूड गियाई गई। हे, सुना था, कहाँ जात है? यहाँ आवा, यहाँ आवा। आवत है, बतावत है। देखा जा भाई। का है ते? कि ना, बजरिया जाला, कौनो सवतियन के देखे का, कौनो के रखे ओखे हा का? हमसे बढ़िया सुंदर के मिला है, देश के माई। हाँ? ई नाय। अब पहले तू ई बतावा, हमरे प्यार में कोनो कमी बा का? ई ना त केकरे ख्याल में हम तोहे कहे रही पाँच ठे ले लिया ब्लाउज का पीस, त कैसन चार ठे लेके आया है? तू ना जानता शादी बियाह पड़ल, अड़ोसी पड़ोसी कैसे जाई? हाँ? कैसन तुम्हें पगलवा ना आवत है एकदम से? अरे ओके सारे के हम पहले पाँच पीस रखे, कह रहे हैं। कह रहे, वो चारे से दिया है। तोहार ध्यान लागत ओगत ना हमरे ऊपर, हम जान चुके, जितना पहले प्यार करत रहा तू हमसे ना, अब उतना करत ना, अब दूसरे के चक्कर में हाँ। अरे रानी, जब तोहार रूमवा में खिलत बाटी, 5 घंटा बाद निकला बाटी, अब ऐसे तक कितना क्या करी आए? रूमवा में तो चाहे जे मन कहे ते घुस जाई। हाँ? रूमवा में घुसले से थोड़ी होला। ई ना है? हाँ। अउ कोनो घुसत हन का? कैसन हो? अउ कोनो घुसत हन? अरे काहे, देवर ना आवत जाते हैं का? अच्छा, मतलब वो देते हैं। कैसन देत है? अरे मतलब घुसे के मतलब है ये चीज बाटे, अउ का बाटे? काहे वो खाना पीना ना खाइए? यही सबसे बड़ी समस्या होती है। अच्छा, खाना पीना का थे? और का? हम सोचे भाई अतुआ का थे। चार ठे लिया है ना? हाँ। अब रहे द, अब एक वाला ब्लाउज सिवइबे नहीं करब, चाहे ओके बिना ब्लाउजे के पहिनत का से। सिलाई भाई ब्लाउज, बिना ब्लाउजे के पहिनबे? हाँ। खाली सड़िये पे? हाँ, खाली सड़िये पे, तोहरे जिद के कारण बिना सड़िये के पहिनब। तो सड़िया पहनू, संभाल पहनू, ठीक है? हाँ? नहीं, दाएं बाएं जब होए लगे ना, समस्या ये रहती है, किसी के साथ समस्या बदनामी हमार होए। अब सुन ले, जात हम बाजार से लेके आवत है। ठीक बा, जाके लेके आवा। जा। का तुम बता जात है भाई, कॉमेडी वीडियो भाई, ध्यान से देखिएगा, बहुत मजा आएगा। हाँ सखी, हाँ और बतावा। हमरो ठीक है बा। अच्छा, हमरे भतार, अरे सखी, उनके बारे में पूछबे मत करा। हम जब से वो हमें देखे हैं, मतलब जब से शादी हमसे करे हैं, तब से हमसे बहुत ज्यादा प्यार करत हैं। इतना प्यार करते, दिनों रात हमके कहा ना कि हम तोके छोड़ के कतौ हमार बहरे जाए के ना मन कर, कमाए धमाए। इतना बड़ा बात। हाँ। तोहार भतार का करत हैं? नाही सखी, हमार भतार इतना निक का है ना, हम का बताई। जब हम काम धंधा करत रहिला तो हमहू उनके में एकदम खोइ जाइला। खोइ जाते भाई, क्या बात। का तोहरे लड़िका भा है? क्या बात। कहिया का? अरे सखी, बरही में बोलाऊ ना। अच्छा, बर्थडे करबू तो बोलैबू? ठीक बा। बर्थडे में भाई बुलाए हैं। हमरे अभी ना। हाँ, हमरे अभी ना भा है। नाही, वो कहा ना कि अभी साल 2 साल रुका रहा, अभी खेले खाए की उमर है, खेल खा लेंगे, फिर ओकरे बाद लड़का बच्चा पैदा करल जी। जो होई हो के, हाँ। होबे करी। हाँ, जब वो नहीं मना करते तो का करी? ठीक बा। हाँ, चला सखी, ठीक बा, हम जाती काम करना, बाद में तोहसे बात करब, ठीक है? ठीक। बतावा, हमरे सखी के लड़िका पैदा होइ गल। इनसे कहिला तो इन कहिया कि छोड़, अभी लड़की लड़का का पैदा करबी, जब लड़की लड़का हो जाए तो तोसे हमसे प्यारा ना हो पाई। उनहू के बतिया सही है। चला, 3-4 साल औरू खेल खा लें जा। चली, झाड़ू लगाई लेही। झाड़ू लगाने जा रहा है अभी, देखिए अभी क्या होगा आगे, आगे। चढ़ल जवानी के मौसम बाटे, यही समैया में मजा मारे हमरा संगे, चला मड़ैया में राजा जी। बहुत भरपूर कॉमेडी। मजा मारे हमरा संगे, चला मड़ैया में राजा जी। देखो भाई, पकड़ लिया, देवर आ गया। अरे तोहे राजा छोड़ दा हमें, तोहे लौकत ना है, अगले बगले आदमी लाखत है। हाँ, इतना ले भाई। कैसन तू हो? हाँ? केथा बिना मारू भौजी हमें? केथा बिना आके पकड़ा है तू? अरे, तनी बस पकड़बई करे ने, ओके बिना मार देबू। ई ना देवर, देखत ना हा, अगले बगले आदमी देखत है, का कहिहैं? का कहिहैं, का बतावा तू, हम तनी से उठा के कोई नचाई दे, मार दू ने, आज के बाद तोसे बोलब न, कौनो मतलब न रहे, हम जाते हैं। अच्छा, ज्यादा भागा मत, हम जानी तोहार भैया हैं, तोहे पकड़े के तो आगे से पकड़े होता, पीछे से कौन मजा लेता है पकड़ के? अरे तू लचक कैसे ऐसे करत रहू, मन डोल गए हमार। अच्छा, मन डोल गए। तनी से बस उठाइबे करे ने, तू पट से मार दू। अच्छा, अब जाए दा, अब तू इतना मत खिसिया ना। हाँ, कान धरा। हाँ? कान धरा आपन। I am sorry. हाँ। I am sorry. होई गा? हाँ। एक आध दाएं और नचाई दे। नाही, अब मत नचावा। एक बार भाई, एक दाएं, एक दाएं, एक दाएं, एक। अरे देख जइहें कोई। केहू ना दिखत है, एक दाएं। जनता है तनका बूढ़ा देख जइहें, चाँव चाँव लगिहें करे। केहू लौकत ना हुई, एक दाएं बस नचाई बस। अच्छा? हाँ। मला और थोड़ा सा मजा लेवल चाहत है। अरे हाँ भौजी, इतना दिन बाद मिलबो करत हू अकेले, तू बटबो ना करत, तनी तू ना फायदा ना उठाई। अच्छा, फायदा उठइबा? हाँ, तब का? ई कहत है। हाँ। तब नचाई दे कि नहीं नचाई? चला नचाई दा। नचाई दे? हाँ। भाई। या। अरे वाह भौजी वाह। होइगा? तोहार जौन सुराही के नाई कमर बने। हाँ। अरे छूते ही मान एकदम पूरा हमार गनगनाए पड़े। अच्छा। हाँ, रोआ रोआ। और का गनगनात है? और जौन गनगनात तू जानत हऊ, का बताई? क्या बताएं, क्या गनगना रहा? कहत हई ने? हाँ। कहाँ गए रंजीत भैया? तोहार भैया? हाँ। हे देवर। का? तोहरे भैया के ब्लाउजा में भरे, देखाई? हाँ भौजी, हाँ, खोल के दिखावा। गए हन मार्केट, जाना कि नाई? तब कही ब्लाउजे में कौने कौने गुदरियान है। का करे मार्केट गए हन हो? गए हन हमें ब्लाउज का पीस आने बदे। पीस? हाँ। अच्छा, मतलब कट पीस ब्लाउज। हाँ। हाँ, पहिना कट पीस ब्लाउज। और का करब? हाँ, जौने पीछे का आधा लौकत रहा है। वैसना डिजाइनिया सिवावल चाहत है। हाँ, डिजाइनिया सिया के पहिना, गाँव में टहरा, जौने गाँव वाले कोने में जाए जाए। हाँ। कैसन गाँव वाला कोने में जाए जाए? का बताई तोहई खोल के हम। तोहई से देश के बर्बाद करत हऊ कट पीस ब्लाउज पहिन पहिन। कहो, पूरा ऑल इंडिया पहिनत तब देश के बर्बाद नाहीं करत है। जब हम पहिनत है तो तोहरे या तोहरे भैया के आँखी में दुनो जने के लौक जात है। नाही तब कट पीस ब्लाउज जिन पहिने ने। काहे ना पहिनी? हमार फैशन ना है, हमार शरीर नाही है? बाटे शरीर भाई, तब चला सिवाय दे चड्ढा और कैसन चड्ढा? एक ठे मांगे रहे नाइट वाला चड्ढा, लिया के देबे नहीं कहिने फलाने, तो तू हमें चड्ढा का सिवइबा? नाही, नाही, जब कुल दिखाई खे सामान पूरा, तो भाई का करे, कपड़ा पहिने, जीन पहिने, वैसे ही टहरे गाँव। कि नाही? हाँ? तोहू काहे के बढ़िया बढ़िया फैशन फैशन का लेत है कपड़ा? हम कहाँ पे? हमार देखा है, ऊपर नीचे कुल बंद है। कुल बंद है भाई। तोहार यहाँ खुला बा, या खुला बा, आगे खुला बा, का का बताई, कहाँ कहाँ। तब झूठे ना साड़ी पहिनावत है जा तू सब, हाँ? ना तोहर भैये कह देता कि लिया एक पैंट शर्ट पहिनावल कर हमें। का कहत है, का कहत है? मतलब ब्लाउज सियावा, फुल बाही सियावा, हाफ ना है, पीछे कटिंग मटिंग जिन करावा, जो नीचे तक पूरा तोपे रहे। तू ना जनबा ना कटिंग काहे बदे सियावत ही? काहे बदे? काहे से कि तोरे भैया के दिलवा हमरे ऊपर बस रहे। अभी तो बात सही बोली भाई। भैया के ना, पूरा गाँव के दिल तोहरे ऊपर चला जाए तो। बहुत ज्यादा बोलत हा तू पुन्नी। बहुत ज्यादा ना बोलत ही, जवन बोलत ही, हम सही बोलत ही। अच्छा, देखा भौजी, भाई, तुम्हें एक बात बताई। बोला। लालीपॉप जानतू, लालीपॉप जब एकदम पैकेटी में बंद रहत है, हाँ। तब देखबू ओकरे लगे कौनो चिउटन जइहें। हाँ। अगर वही खोल के रख दे सामने, तो देखबू एकदम सारे देश देश चिउटन एकदम गोलिया जइहें। हाँ, हाँ। चाटे भी ना हाँ भाई। ई सही कहत हम। हाँ। तो मतलब हम उहे है? हाँ, तब का? लॉलीपॉप है? लॉलीपॉप ना है, अगर खोल के चलबू, सब मुँह ठप्पा मार के लम्बा हो। कैसन ठप्पा हो? अरे भौजी, समझे वाली बात है, समझ जा, खोल के ना बताई। अच्छा। अच्छा का? हमें पता है कि अब तू उतर गए हुआ। हाँ, फील्ड में उतर गए। हाँ, हमें पता है। अब बस का कही जाए, छक्का मारे। गेंदा की जरूरत है। हाँ। मारी एकदम धाड़ धाड़। आवे ना, तो उनसे कहब ना कि इनके जा कतो हेर दा, कहीं गेदा उदा से बियाह कराई दा, नहीं तो देखा थी हमरे ऊपर वार करे वाला है। ए भौजी, ऐसन कबहूँ भय बा, हम तोहरे ऊपर वार करी? और तू कह देबा ना। वार ना करी। हम सीधा बैंड बजाई। बैंड बजाई। अच्छा, हमें तो पता होइ गल ना कि अब तू बैंडो बजावे लगा। अरे तब का है, एक नंबर बैंड बजाई थे। ई ना, तू कहल का चाहता, कहल चाहता कि हम यहाँ से वहाँ से खूब तोप ताप के पहिनी? हाँ। हमसे ना पहिनाई। ना पहिनाई तब खोल खोल दिखावा भाई। हाँ, हमार सामान हम खोल खोल चाहे जे के दिखाई। तो हमहू दिखावा, चला। दिखावा, दिखावा। अभी कम उठा के मजा लेला है। अरे वो तो ऊपर है इसलिए। अच्छा, अब नीचों का मजा चाही ना? हाँ भौजी, हाँ, चला रूम में दे मजा। अच्छी न रहू कहीं का, तू ज्यादा रात जात है, यहाँ से हट के चला जा। देखा फिर मार दूँ ये। अब तू चला जा, हमार दिमाग बहुत ज्यादा खराब कर दे है, जाना कि नहीं? जितना तो है छोड़ रही, उतने तू चोंचा लड़ावे के चक्कर में है। जैसे जइबा कि हमार मुँह देखबा। जात है, सॉरी बोला एक दाईं और। कथा में मारू नहीं तो कौनो काम ना करब। तू मत करिया काम, ठीक है? वैसे भी हम चाट चाउमीन काल ही के मांगे, आज तक नहीं आया है। बस तुम्हें झांसा पढ़ाया है। अरे, आ जाए, एक दाईं सॉरी बोल दे, लियाई दे, लालीपॉप लियाई। लिया देबा? हाँ। सॉरी। हाँ। जा लेके आओ। ठीक। तोप ताप के रहू। ये ना हमें हमेशा पगलवाए ना आवत है। भातारा से ज्यादा देवरा हमार ख्याल रखत है, का बात है? चला, एने ऐसे ही फसैले रही, चाट चाउमीन लिया के खियावत है बेचारा। चल देखी, हमार बूढ़ा ब्लाउज सी कि ना। जा रहे हैं बूढ़ा के पास, ब्लाउज बूढ़ा सिल लेंगे। बतावा, खाली देख सब चला जाई, और ना अस्तर लेके आल बा, और ना पैसा। खाली सी टाइम से दे दे। सड़िया बड़ी महंगी है। बड़ा जी कहा तो कि यही में हमहू मंगाई ली का? गाँव भर जेतना सिए के है, ऐसन बनाई दो, ऐसन बनाई दो, पैसा देवे के होई सबकर। तो भाई सिलाई चल रही है। नानी याद आ गई, बहुत ज्यादा पैसा ले। का अम्मा, का हाल चाल बा? ठीक है बहिनी, आपन बतावा। हम का बताई अम्मा, कुल ठीक ठाक है, आपन बतावा तू। ए दुल्हनिया, का आपन बताई? जानत हऊ, सारा दिन कत्तो चूल्ही बर्तन करा, कत्तो बासन माजा, पतो एक बार कौनो गम ना गई। कुछ ना करती हूँ। का करत ही बहिनी, कहब त जान ला ना, बेइज्जतिये बा। और का बताई बहिनी, ये देखा तो दुनिया भर के कपड़ा आया धयल है। और सियत है दुई पैसा लालच के नाते। तोहूँ कम ना हऊ अम्मा, जब कपड़ा सियबू तब तू अपन पैसा अपने लगे रखल करा, बेटवा पतोह के मत देवल करा, जानू। ए दुल्हनिया, बात सही कहत है। जवन नारद मिल गइल बा ना, बेटउआ के चाही ना। बेटउआ चार चूड़ी चढ़ावत ह। अरे वहू का बुद्धि मति मार देले है तर लइकवा का, तब त ऐसे करत है। अब खाना पीना देखा, घरे में बनाए के सुतल ही ना, लेकिन ना कहत हिन कि कोई अम्मा खाबू अबू कि दिन भर मशीनिये पे रहबू, लेकिन कौनो गम ना हो। हाँ, तो ओके कौन गमवा है अम्मा? तू सियत हऊ, पैसा चाही तो पैसा ले जाई, बिंदी टुकली काजर कुल लियाई देत हऊ, ओके बस खइले से मतलब, तू खा चाहे मत खा। अब दुल्हनिया काहे में कौनो लज्जत ना हो। जानत ही अबहीं तक ले खाना ना खइले। का अम्मा, तोहे खा पी के टंच रहे के चाही, अबिन तोहार पूरा संपत्ति बा। हैं? संपत्ति गोली मारा दुल्हन। अबिन एक के तोहार बेटवा शादी करे के हुआ, ऐसे चली तो कैसे चली, तू आगे बढ़बू? वही के नाते हमरे लड़कवा खाना पीना देत ना, तब हम सोची लक हम आपन बनाई देई, हमार लड़का भी सियान बा, उनकर का लेहले हऊ, वो आपन बनाई लेत हईन, मन कहीं सुज्जी बनाई लेइहें, मन कहीं पकौड़ी छान लेइहें। ये अम्मा, देखा, तू बढ़िया अच्छा खासा सिलाई करत हू, ठीक है, अच्छा रुपया कमात हू, ठीक है। एक काम करा, उनकी कइ दा अलग, जौन दिन अलग कइ देबू ना, ओ दिन उनके समझ में आ जाई। आ तू बढ़िया से छौंक के खइबू अपन, बढ़िया से बिना टेंशन के रहबू। ए दुलहिन, इतका बड़ा बेटवा है, सोची ले गाँव पुरिया कहिया ना, अरे बुढ़िया पतोहिया बेटउआ क अलगियाए दिले, एक्कै पतोहू में बुढ़िया छितराइ गई। ओही लाज के नाते दुलहिन हो कुछ कही तो ही तो ना कहिले, चला जब तक चलत हू तब तक बेटउआ छोटके के शादी होइ जाई। अरे छोड़ तू अम्मा, देश दुनिया के पतोह अलग हो जाथिन और तू कहत हू कि गाँव घर का कही। देश दुनिया के बात लेके चलबू तो जहाँ लड़िका के बियाह शादी करे के बिना खइला यहरा मर जइबू। देखा तू कैसन होइ गइलू। का करी दुलहिन हो, हे देखा दुलहिन, अब केथा बदे आइल हो, के बताओ दुलहिन, टाइम ना हो, कपड़ा लत्ता देखा सिए खउआ का, बैठो के मौका ना हो। उहे यार है, कहे ब्लाउजिया में सिए हो कि ना? ए दुलहिनिया, दू ठे ब्लाउजवा सियले है, दू ठे बाय, दो चार दिन में सिया जे। जान तू, ए साइड ना ठंडी में बड़ी लगन चलत ही। हाँ। हम सोचे एक सी पूर ले, रोज रोज चानस न आई, माला खाली त रहबे ना करी, त एक दू ठे हरदम में सी ला। लेकिन दू चार ठे गउँवा में बियाह रहत, हम कहे कि तब हमसे सी दे, सब लिया लिया कपड़वा दे ले। ठीक बा अम्मा, जौन दू ठे ब्लाउज सिए ले, उ दे दे, लेते जाई। और फिर ओकरे बाद हम आई, तो तोहें पैसी पैसा देबे, इसमें पैसी पैसा हमर लगे ना है। देखो तू ब्लाउजियो हमर लगे ना हुए। का दुलहिन, तू ब्लाउजवा हम जान ल सियत ही रात दिन आँख फोड़ फोड़, तू अभी उधारे ले जाबो, ठीक ना। अरे अम्मा, तू दे दा दरिये घरवा है, तू जानते हो कि हम तार एको रुपया बकाया ना छोड़ी, जितना रही उतना दे देहिला जोड़ के हिसाब कई के। अरे दुलहिनिया, धागा लगत ही, बटन लगत ही, अस्तर ठीक है, समय के हम भेजवा देब, 100-200 भेजवा देब, और पैसा बाद में ले लेहू हमसे। तहार आदमी बहिनी बहुत लीचड़ हन, तोहरो आदमी। आदमी लीचड़ है, लेकिन हम तो लीचड़ ना है, हम तो दे देहिला। तब का करबू, ले जाबू कि एक्के संगे ले जाती कहीं दुलहिनिया? अरे नहीं अम्मा, ऐसन मत करा, हमें दे दा, हम लेके जाई, हमर देखा ब्लाउज ना हुए। ले जाऊ, लेकिन बोहनो ना करत हू। हम तोहें पैसा भेजवा न देब, अपन छोटका देवरा से पैसा भेजवा देबा। तू तब दे दे। एकर मतलब ले जाऊ ब्लाउजवा। हाँ। दुलहिनिया जान ला ठीक त ना लगत है ब्लाउजवा, अब का होता है के दे, ये देख सी के धइले बाटी, एक ये सियत है। अब ये दुलहिनिया, हाँ। अब पैसा जान ले इन्हने के ना, कम से कम 350 रुपया लगी। ठीक बा अम्मा, हम दे देबा। अब अपने आदमी से कह दो, नहीं तहार आदमी आवे कपड़ा लेके अइबू तू, अब पैसा देवे खोई तो जइहें। नहीं, हम उन्हें आवही ना देबन, हम खुद है ना आई के लेबा, पैसी पैसा देख चला। हाँ, ला दुलहिन ले जा, लेकिन खियाल कर दे दे, काहे जानता है हमार पतोह लायक ना हम, ये हमारे एक बेटवा बिटिया हुई है, हम आपन खर्चा बर्चा चलाई ला। नहीं अम्मा, तू टेंशन मत ला, हम तोहें पैसा भेजा देब, दोनों ब्लाउज सी के रख ले रहिए, हम आई लेते आई, ठीक है? ठीक है, ले जा। जे आवला मुँह उठा के चल दी। बतावा, सिखलाई से गईनी, अब पता न पैसा देइहें कि न देइहें। अच्छा, हम आपन सी। अरे ले भाई, भौजाई मिल गई गली में। का हो? का हो? कैसन तू हरदम हमसे लड़त भिड़त रहत है? अरे, अब का बताई? का इरादा, हम समझ ना पावत ही। भौजी, इरादा हमार बहुत नेक हो, बस तू समझ। हाँ, हम समझत हई, लेकिन जौन तू सोचत है ना, उ कबो जीवन में ना हो पाई। कबो जीवन में ना हो पाए ना? हाँ। तब ऐसे ही लड़ब, भिड़ब, कमर खोदब, ढोली खोदब, ऐसे जीवन भर तोरे साथे करब। अच्छा। हाँ। कमर खोदबा। हाँ भाई। एकदम। ढोड़ी खोदबा। एकदम सही जात। तू चला रेप कइला हमार। चला न दिगाड़ो। हैं? ज्यादा तू बौरान गया है। तोर जवानी जौन तूफान मारा था ना, हमें अच्छी तरह से पता है। फाउल जात हऊ। बोलत बोलत कुछ ज्यादा ही बोल देत हऊ। हाँ। काहे तू वही का खोदत फिरत रेपे करे के चक्कर में है तू? हैं? अरे यार, पागल हऊ का एकदम? नहीं, का चाहत है हमसे? चुप रहा, अच्छा तू हटे। फाउल जात हऊ। कहत हई ने? हाँ। भाई, कहाँ गई रहे? ब्लाउज लावे। गए रहे ब्लाउज सिवावे। अरे, केतना ब्लाउज सियावत हऊ? महीना में सरवा कबो 20-25 ब्लाउज सियावत हऊ, का करत हऊ? हाँ, चूल्ही में लगावत हऊ का? पहिनत है। थू। रोज के रोज हमरे ब्लाउज का काजू बटन टूट रहत, का करी? कैसे काज बटन सरवा टूट जात रोज? अब भाई उसको पूरा स्थिति खोल अब कैसे टूट जात है? खोल के कोहेन तोहेन कुल बताई दही कैसे टूट जात है? अब बतावा तब ओकर प्रॉब्लम सॉल्यूशन होए ने। कैसे टूटता? जैसे टूटे के चाही। हमरे शादी बियाह में ना भा, तोर भैया ना आए हैं। अच्छा, ओ भैया तोड़े। भैया तोड़। और की तोड़ी? कुछ और तोड़े के चाहे, ब्लाउज सिलाई तोड़ चाहिए। फारा और देत होई ने? नाही, फारत नाही, बस तोड़ ना आवत है नोके। तोड़े खा का पावत है हो? अब पता ना का पावत है, उहे जनिए ना। सरवा, गजब जमाना आई हो, मेहरारू पान ब्लाउज तोड़े दी मैं। ऐसन है ना ले भाई, कि तू बहुत ज्यादा टिपी टिपी बोल करत है, हर घड़ी तू हमसे लड़त भिड़त रहत है, और जौन तोहर इरादा है ना हमरे ऊपर, उ कबो डोल ना पाई, और जौन तू चाहत है तौन हो ना पाई, ठीक है? एकदम न होए तो ऐसे लड़ब, ऐसे ठोकब, कुल करब। भैया लड़ जावा करा। पीछे से। का भैया? करे? एन कहत रही न, उहे बतियावत रहे, कहत रहे, का कह जात है, भैया पहले तो शांत, पहले। तोर न आवत है। का तोर न आवत है? ब्लाउज बटन। ई नाय, इनका भतार हम है। चाहे इनके ब्लाउज बटन तोड़ी, चाहे फाड़ फेंकी, तैसे का मतलब बाटे? नाही, पूछत रहे भाई। तोड़े अइबे? तै हुक बटन तोड़े अइबे सारे? हाँ? पकड़ा गया भाई। जितना तू बच्चा पाँच होइ है ना, बाबू के माछ ना, भगवान कसम ऐसन मन कहत बाटे ना, तुहैं साथ ही दिढ़िया मारी, अब पिछवाड़े के भाड़ भड़ावा फूल हक दे। वो कटहवा, ताकि कल्लात दम निकले। इन्हें ना समझाए दा कि हमेशा बौखलिया रहत हैं, जैसे उनका जवानी उबाल मारत है, जहाँ देखत है तहाँ हमें छेड़त हैं, लड़त भिड़त हैं। करे? कत्तो ढोड़ी खोदत है तो कत्तो कमर खोदत है। करे? ढोड़ी खोदत है? तो ढोड़ी दीवाना है का सारे? नहीं ढोड़ी के दीवाना ना है। अगर तोर इतने ढोड़ी खोदे के शौक होई ना भाई, जैसे हमरे मेहरारू ढोड़ी, तैसे हमार ढोड़ी ले चल खोद। देखी। ले खोद चल। अरे बप्पा हो बप्पा। घोप, घोप, घोप। अरे सार, तू खाली मेहरी भी ना पगलाई है। अच्छा, तू अपने भाई से अपन ढोड़ी खोदवावत है। अरे देखत ना, ओकर सहूर देखत ना बाटू। अरे हम तोहार सहूर देखत ही, तू का करवावत तू हमरे आँखी के सामने? हाँ, अपन ढोड़ी उघार के देता, ला खोद के जा। भाई, हर घर के कहानी यही है। इतना मिर्चा काहे तुहे लगे बाटे? काहे ना मिर्चा लगी, इहे कुल काम करत है, यही से सिखाया है। हैं? सिखाया ना बाटे। तोहरा कुल काला कंडी करल है। भाई, वही अरे, हमार गलती ना बाटे, वैसन काम करना। तो जो ब्लाउज एक पीस रहा, हाँ। लेता है। लिया है? आज के बाद ना, ओसे सास दूरे रहे। ठीक बा? हाँ, हम दूर ही रहा। ये देखा, ब्लाउज सिवा के आए, चलती पहिना देखी नापी होता कि ना। अरे जा, तू खुदे ओके संगे सट के रहे चाहत, हमें सिखाओ सहूर, जा। खुद आना ढोड़ी खोदवावा था। हम ही सिखावत बाटिन। अगर आप लोग भाई अगर अपना वहाँ ओसे सटत है, हमें सिखावत बाटिन। अब नहीं सर, कहा था भैया घोप घोप, चला तो हम घोपवा दे बढ़िया से। सिखावत है। क्या बात है भाई।